अरे राम हो। मम्मी। हाँ। अभी तक खाना नहीं बना है, ना ही नाश्ता बना है। मैं हॉस्टल में रहती थी ना, अब तक नाश्ता भी आ जाता, खाना भी आ जाता था। अच्छा, भूख लग गई बा? हाँ। ठीक बाटे। पतोहिया, ए दुलहिनिया, का जानी कहाँ मरत रहत हिन जवन है ना, इनका त कुछ सुझावे ना करते, समय से खाना बनाई दे, समय से जवन है मेरे बिटिया खियाई दे, बिटिया मार दुबरान जात जब से आई बाटे। इतना दोपहर हो गया, अभी तक मेरे को नाश्ता नहीं मिला है, मेरा दिमाग खराब हो रहा है। आवत यहाँ का जानी काव लेहे देहे। का हुआ, चाप लगाए बाटू, हाँ? चाप नाय लगाए है, माय बिटिया भुखाई गई बाटे, वही रही टाइम टाइम से खात रही है, दुबरान चली जात है। और खाना बनाओ जल्दी से। हाँ, तोहार बिटिया भुखाई है, बनाए सकत हूँ ना, हाथ गोड़ भगवान देहे बाटे ना, तो गैस भराई दे जल्दी से। त केथा बिनु तू आई हू है? ताऊ। तोहार बाप पैसे देब जौन गैस भराई देई? ए अम्मा, देख ला, हमका जौन काहे कोई कहि ले ना, हमरे बाप के ऊपर अगर चढ़बू ना, चिया भी देब पकड़ के। ए, हाँ। ज्यादा जबान नहीं लड़ाने का, ठीक है? मेरे को नाश्ता बना के दो। बीता भरे कहू ना, सही से रहू। नहीं, मुँह ना ऐसे दबाए के ना गलगलाए के मारी ना हो। ए, ज्यादा नहीं बोलने का, मेरे को नाश्ता चाहिए। मेरे को नाश्ता चाहिए। हाँ। देसी चिरैया मराठी बोल। चार दिन के का परदेस चली गई, मेरे तेरे कराई लागिन, हाँ। संस्कार भूल गए यहाँ पर। हाँ, तो वहीं ऐसे पढ़ाई जात, ये संस्कार दे जात लड़कन के। ढेर जानते कितना संस्कार दे बाटू, एक ही बेवड़ा बेटवा पैदा करे बाटू, वो संस्कार सिखावत यहाँ। हाँ, नहीं तोहरी नहीं चर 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 बाजई। मेरे को नाश्ता चाहिए, मेरा दिमाग खराब हो रहा है। जल्दी से बनावा। चार चूल्हे का आग बना दे, वो खाई जर जात जाऊ माई बिटिया। जात हो कि नहीं ऐसे? हाँ, जाता हूँ कि नहीं? माई बिटिया का ले आई दे का, खाली बैठे बैठे जो ना हमें नौकरानी बना के रखे हैं, नाश्ता पे नाश्ता देहे जा, खाए जाए। पानी गरम हो जाए, ई कराही में जो ना है चावल डाल दे, हम सब्जियों बना ले के चाटी जरा करई हुई, हमें इनके माजे के पड़े, हमारे जिया के पापा धोए, कहे है कि जो ना है गैस इतना सस्ती बा, भरवाए दे बूढ़ा, भरवाए दे, तो नाही, गैस ना भरवाए पावत यहाँ। ए, अभी तक नाश्ता नहीं बना है। हे, ज्यादा अगर चप्पल चप्पल करबू ना, तो ये चिमटवा छुआ दे तोरा जिभिया में, जर जाए। ये कौन सा बदतमीजी है? बताई बदतमीजी है? हुआं गए हो इलाहाबाद में, जौन पढ़त गया, पढ़ाई के पूरा पैसा नाश करती है। तनी बताओ, काखा काखा कोई अच्छे रोत है? तुमसे ज्यादा आता है मेरे को, ठीक है, बताओ, गवार। बताओ। पियर पियर दांत ले लिया बाटू, एक पसेरी से बरे चाप लेबू, होई गवा। पढ़ाई करे गई नहीं रहा। अभी तक सुबह से एक नाश्ता नहीं मिला है। हाँ, ला, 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 ला ना। खा नाश्ता। चली जाओ, माँ जीव जिन जारू। वैसे माँ जीव जराता। कढ़ाई फराई भी मैं फेंक दूंगी, बोल रही हूँ। हाँ, फेंक दे तनी आवा। खाली ये तो करई आवत है, जबान लड़ावे टाटी खाना खा, न पढ़ाई में बाटू, न लिखाई में बाटू, कथम बाटू, कथक सहूर नाई ना। अभी सुबह से मैं उठी हूँ, मेरे को एक नाश्ता नहीं मिला है, नहीं चाय, नहीं पानी। हाँ, तो बना के नहीं खा सकतू का? खाली काऊ काऊ चाव चाव करम तेज यहाँ। मैं खाना वाना नहीं बनाती हूँ, ठीक है? हाँ, डोड़हिया खाली चापू जिन बनाऊ खाना। रुको, मम्मी को बुला के ला रही हूँ। बुला के ला, मार दे चिमटवा खींच के। ओइसे नहीं तो धुआं लागत आए। यही नदी गड़ा मार जिंदगी नरक कई दे बाटे। बियाह के लिए यार तो लंबा लंबा सपना दिखाए रहन। इन कबो ना बतन कि हमरे खिए जलबू रानी चूल्हा फूके के पड़े। हम परेशान रहे, आवई परे ना। हमें दिन का आज बताई थी, देखी तो कब तक आवत ही। इतना धुआं लागत, ओमे आगी ना बरता। हमार पतोह जौन बना, हमेशा हमें देख के जरत रहत। अपना भूजी हन माई, न कोली नाई हइन है, और हमेशा उनके संताप चढ़ा रहत है। आ कहत हन कि गैस भराई दे, गैस भराई दे हो, जहिये चूल्हा उनका फूके के ना परई, वही चूल्हा फूके त आपई हम गैस थोड़ी न भरउबई। दुइ दिन हमार बिटिया अब जौन है, समय समय से खाना नाई पावत है। का रे खनवा पाए? मैं जा रहा हूँ वापिस अपने हॉस्टल। काहे जात बाटे? यहाँ पे नहीं नाश्ता मिल रहा है, नहीं खाना मिल रहा है, समय से कुछ नहीं मिल रहा है। अरे कहे तो वो का ये बनाए सुनाई अबे? अभी भाभी मेरे को चिल्लाए भी। का कहत रहिन है? मेरे को बोली, "जाओ, तुम लोग आए हो ना, मैं नहीं बना के दूंगी।" चल देखी थे ता, कैसे हाँ, ना चलो। बना खियही, चल। आइए। आगे की जलत नहीं, हम आज बैठी रहा, बनाओ। चल तो चल, चल। हे माँ, ये हे, काउ करत हूँ कब से? तुम्हें गाड़ा ताई तो पता ही। अरे बोले सहूर नाइन तोहरे। कैसे तू सब में झकझोरत हूँ? कब्बे से कहे तोका खाना बनाई, बिटिया मार भुखान पे काउ करत हूँ तू? हाँ, तो कैसे खाना बनाई बतावा, आगी को जलता देखत यहाँ। अरे जब ओके जलाउबू फूकबू तब बरे का कैसे मर जाए। कब्बे से फूकत है, बरता ना बा। बैठ के खाली धुआं निकाल रहे हूँ। मेरे को चाहिए अभी नाश्ता, नहीं तो मैं जा रही हूँ। चाव चाव देखा ढेर जिन करा ना, अभी पानी गरमाता उठा फेंक देवे से करहिया। अरे जवन एक बाटन न दिगाड़ू ना, हम नहीं परेशान ही, जौन तोहसे बियाह कइले हन है। अपने बनवे के पड़े तब पता चले, तब तोहर जनाई जितना दिखावत गया ना कुल निकल जाए। नाही हो, तू ही तो बनाई खियाए हम। हाँ, हाँ। वही तो माई जतन दिखावत गया ना, कुल तार सान सौकी निकल जाए। मम्मी, मैं जा रहा हूँ अभी हॉस्टल अपने। 4 दिन अरे जा तू, चपहिया जा। चप्पे रहू, अच्छा, मेरे बिटिया के चपहिया कहबू त। ए बूढ़ा, कम बोल, हम कत करहिए से फेंक देब उठाई के। आया, ओहमे तेजे यहू फेंके बदे के। ए बूढ़ा, अबहीं अपना हियाँ जो ना खाना बनवा ना, त पता चले तो। नहीं हो, हम बनाए ना, ये जिंदगी में बनाए के खियाए कितना। मम्मी, मेरे को नहीं नाश्ता मिला है, नहीं मेरे को खाना मिल रहा है समय समय से। ए, चपहिया, चुप, नहीं से तो मार के तोड़ दे। ए, हमरे बिटिया चपहिया कहबे तई? हाँ, कहब। तो का होत बा? आई हन, देख ला। का? आई हन है। या, इनका तो और नदी गाड़ू कोनो कार धंधा नाई ने। का होता है, बताओ? का होत बा? तोका नाई देखात बा, खाना नाई बने पावत हन समय से? तू सब चारा जनी का करे हल्ला मचाए हत गऊ? हल्ला मचाए, तीन जने हैं, चार जने नाई यही। तो बात का है, बात बताओ, बात। भैया, मेरे को नहीं नाश्ता मिला है, नहीं मेरे को खाना मिल रहा है यहाँ। हाँ, तो नाश्ता और खाना नहीं मिलेगा, तुम्हारी नौकर है क्या वो? हाँ। खाना मिले, ठीक है, जहाँ से आए वहाँ भाग जाओ, ठीक बा? नहीं, मैं नहीं जाऊंगी, अभी मैं 2 दिन की छुट्टी लेके आई हूँ, मैं तब खाऊंगी। अब ज्यादा बोलबो ना, जौन पनिया गरम बना, उठा डाल दे मुंह पे और चमड़ो ना खोल दे। हाँ, अभी ब्लैक ब्लैक चेहरा लिए हो तो क्या बोलोगे? हाँ, ज्यादा ना बना, ठीक है रानी? का हो, तू तो बड़ी हीरोइन हो ना? रानी, और क्या? हाँ? रानी, बात सुनो, खाना वाना मत बनाओ तुम, ठीक है? नदी गाड़ू तुहन खोपड़ी चढ़ाए है। खोपड़ी में ना चढ़ाए, बात सुनो माई तू हमार। का वो ना बनाई, हम बने खियाउब हो? हाँ, बने खियावा तू। आए ना अंग्रेजिन भाई, एकदम इंग्लिश छांटत है ना। ना बनाई खियाउब, हम बनाई ही है। ना बनाई खियाउब, भूखे मरा, हम तो जाते होटल पे खा लेब अपन। मैं भी जाके होटल में खा सकती हूँ। जाओ खाओ ना, यहाँ क्या बोल रही हो? जाओ। चुप रहो, कबाहत जिन करा, समझा कि नहीं? कबाहत ना है, खाना ना बने, बस फिर आनी है, तू खाना बनवा, राय दे। हम ना बनाउब तो के बनाए? अरे जाए दे, ना बनवा तू बस। जी एक देखा था, दुन्नो जनी माई बिटिया लगाए बाटिन। आ तो वहीं का करे, काहे तो खाली पियल्ला निकल गया, हाँ। पी पी के जो ना हमार जिंदगी नाश करत, हाँ। देखा, अगर ज्यादा बोलबू माई ने, ई खाना ना बनाए, अगर ज्यादा बोलबू तो मूड मारो खराब, ठीक बा? के ज्यादा बोलत है? समझ तू बोलता हूँ। समझ बने दे दे के बोले। खाना ना बने, जब कदे ना बने, मतलब ना बने। अपनो तो चढ़ाई का है, अपनो तो पिए है, पेट भरब तोहार। तो ला तू पी ले, तोहरो पेट भर जाए। अरे तोहरा रहते लाज शरम बाटई। हमरे लाज शरम कुछ ना, ठीक बा? अगर हम दारू पिए तो का जलन होत बा, तो तू पी ले, तोहरो पेट भर जाए। माई पिया दे, माई के। नहीं, अरे हम कितना नीक सुख से रहे हैं, कबहू जो नाई गाल के पाउडर ना छूटत रहना, और इहाँ आई दिन देखे के पड़त है खाली धुआं, पुर्र पुर्र। हम बताए, हमसे खाना पाने से मतलब ना, हमसे दारू से मतलब बा बस। ठीक है? हाँ, तो तू दरुइये पी के जिंदा ही तू बैठा। नदी गाल छोड़ा, छोड़ा। हम तोहार मुड़ फोड़ डाउबे तो अपन फोड़ ले। बताए देता ही। दारू तुम फेंक दी, उसको 70 रुपए के लाया था भट्ठे पर से। No, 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 no. हाँ, का भागत ह बैठे? बैठे। अब ये पनिया उठा के फेंक दे, माजिन जी देखो माई। तहिन कुल है, तहिन सुधर जे, तो सब सही हो जाई। देखा माई, खाना पानी बना तो जाए, निकला, निकला। मेरे को नाश्ता चाहिए अभी। नाश्ता लेबू? अरे सैया, नाश्ता लेबू? इतना चुप करवा ना, मैं ये उलार दे। ते पहले दूर हट, दूर हट, ते दूर हट। हे बिटिया, बिटिया हो। हम दूर ना हट। चला, हम तोहका जवन है पैसे देते, जा तू खाई अब छोला समोसा, इन्हें ना पनीर माराई। बात सुन, ते दूर हट, हट जा। हम जाते ही ला बनावत जाइए। ते हट, ते हट। हे, ते नाश्ता लेबी, नाश्ता? हाँ। नाश्ता लेबी? हाँ। रुक, तोहका बड़का नाश्ता दे हम। नाश्ता ले, कुछ ना बने। अरे! अरे, अरे, अरे। खा नाश्ता ले। नहीं बनेगा तो ना, हाँ, नहीं बने। ना बने, ला। ना बने। खा नाश्ता करे। करे नाश्ता का हो, चाउमीन खाबू, मैक्रोनी खाबू, पास्ता लेबू, मैगी लेबू, चापा ले ले। बदतमीजी हो गया। बदतमीज। नहीं, नाश्ता नहीं मिलेगा बस। अब मेरा मूड खराब कर दे। मेरे को नाश्ता चाहिए, चाहिए मेरे को नाश्ता। नाश्ता ना बने। जैसे कुल फ्री में आए हो, फ्री में आए बाटे। दारू हम पिए, भुला जाते हमार माई है, ठीक बा? दारू पिए भगवान है ओका ना। समझा ले, अपन जाए हुई रहा, यही ना आए। हाँ, तो भूल ही गए होगे। बात सुना, रहबू जिंदगी में साल भर हुआं रहबू, अब 2 दिन हियाँ, अब अंग्रेजी बोलबू, ठीक बा? हाँ, तो दुइये दिन तो ना चपाए पे आवत हइन बनाई के। ना बनाए हमार मेहरारू, वो आराम करो, तब ये सही ना, ठीक बा? इनका ले जा। कहियो नहीं, मेरे को नाश्ता चाहिए। नाश्ता दे? अब ये आग दे दे, आग, आग खा लेबू, ठीक बा? तुम लोग खा ले, एकदम बदतमीज हो तुम लोग। भागो यहाँ से, निकलो। गंवार कहीं। चल बेटी, चल, हम तोका पैसे देते हैं, जा। चल। जे जौना बाजारे। का? बाजारे ना आए। हाँ। पैसा कौड़ी ना देख बा। और ये जहिया इलाहाबाद ना, तो तू चली साथे, वहीं रहा। ए, क्यों जाएगी? वहीं जा तू, अपन हॉस्टल में तू रहा। नहीं ना। हाँ, चली जा, चला हटा। हटा ऐसे, बगल हो बा। हम ना हटब, भाग तू। क्या? बदतमीज। नाश्ता लेने आए हैं। हे माइया हे, ये यार सोवत हू हो? ना देखा, सोवत ये आई हैं। ये सोवत हैं, वो बरधाऊ चूल्हा में पानी डाल दिहन है। का है? का हवाई? बोला का है? यह देखा, यह देखा हो, नींद पूरा हो, जम्हाई आवत भैया, ओलरे, ओलरे। का जम्हाई ना आई, सब नींद लग गई रही तो इतना अच्छा? काहे खाना बनावे नाई बनाऊ, जो ना है, चूल्हा में पानी डाल दिए सर। अच्छा करें डाल देहन। अच्छा करें डाल देहन। तोरे मुँह में तो नहीं डालेन। यह देखा, अभी नहीं पहुँचा है नहीं हूँ। बताओ का बात? बतावा का हुआ है? हाँ? खाना बनावे ना कहत ही, और का कहत है? भूख लाग बहुत जोर से। रानी हमार सोवत है तो सोवत, ठीक है, डिस्टर्ब ना करा, खाना ना बने। रानी हमार आज जब से आई तब से कहत है, "गैस भराइ दे, गैस भराइ दे।" वही ऊपरी लकड़ी चुरवावत है, वही ऊपरी लकड़ी, ठीक बा? अरे, तो हम कहते ठर्रवा मारत है, का तू ना भरवाई पावत है, हम भरवाई तब आई। तो घर के मालिक हम ही। मालिक ना यहाँ तो कैसे ठर्रवा पियत है? ठर्रवा हम गेहूं सेहूं बेच के पीत है। गेहूं सेहूं बेच के पीत है, वैसे भरवाई दू हऊ। काल जौन आए, लोहा जौन रहा, कबाड़ो का बेचे है। हाँ, तो ऐसे उहो कुल जो चाहे जैसे उहो भरवाई दे। बिहान जौन बनवाई आराम से वही पे। जौन बिहान बारा, बिहान पिए के इंतजाम के बाटे, बिहान साइकिल के हैंडल बेचब। और तू कहू करबे करबे, कहियो यहू बेच देबा। हम मेहरारू जौन है गहना गुरिया बेच देब कौनो दिन। तू तो ए नतिकाड़ू, हाँ। हमरे गहना गुरिया के ऊपर चढ़बे ना, तो हम तोका जान ले, हजक बिलिम भेज देब। हम तोरे ओर से बोलते हैं, तब काम करो बात है। नहीं तो कैसे ना कैसे हमरे गहना गुरिया के नाम लेता। अच्छा ठीक, तो ना बेचब। हाँ। तू माई गैस भराई दे, बड़की गैस भरावा जानते हो, जौन होता 30 लीटर वाली। एको न भराऊ। हाँ, नहीं, 50 लीटर वाली भरावा। एको न भराऊ। गैस न भराबू? न भराऊ। लकड़ी बनाबू? यही बनाई ही, हम का करे बनाऊ? के? सुना, जब 4 दिन के हम नैहरे चली गए रहे, तो गैस भरा के हमने खाना बनावत रही। जैसे हम आए, उससे गैस चोराई धई दी। अरे, तो हम बुढ़ाई गई है। How, चिबिल्ली अंग्रेजी कहाँ गई? अरे, उ जाए अपन पढ़े लिखे, उ खाना थोड़ी बनाए। ओको बुलाओ, अंग्रेजी कहाँ गई? बिट्टी, तनी हियाँ आवा। माँ तो मन करते जहर वार खाए, वहाँ नहीं पूरी जाए। तू जहर न खा, जहरे सब खाए हैं। हाँ, क्या हुआ? क्या हुआ? सूरन हुआ है, ठीक है? पागल है एकदम। क्या हुआ बोलोगे? कुछ ना है, तू एक काम आराम से बोला करिए। बात सुना, बात सुना, तू अपन बैग उठावा और निकला जा। जाए ले बच्चा, हमार मूड सनका बा। अबे हम दारू पिए बाटी एक पैग, वहाँ एक पैग और पियब, फिर मारे लागब। उ ना जाए। पैसा चाहिए। उ ना जाए, ओकर छुट्टी में 2 दिन के उ रहे, घूमे, टहरे, खाए, पिए, तब जाए आराम से। ऐसे जिन बोला करा, तोहार बहिन है, ओकर ऊपर हाथ उठउबा? हाथ ना उठाई। पागल आ का? तू सब यहीं रह जाबे? हाँ, हम सबे रह पाई। तू दुनिया ने यहाँ पर रहा, चाहे खा, चाहे मरा, चाहे भूखा पेट सोवा, हमसे मतलब नहीं ने। हम अपने रानी के लिए आए जाते अपने ससुरारी। अच्छा, ससुरारी जाता है रोटी तोड़े? हाँ। जा, 4 दिन रहबा ना, उहू जवन है ना, गाड़ी पे लात मार के ना खेद ही देही, जा। गाड़ी पे लात न मारी, हमारे ससुराली वाले हैं ना, हमको खुद दारू पिए हैं। हाँ, जा, देख लेब ना, उहो देख लेब। दारू के नाम जिन ले आऊँगा। तब बियर? नहीं, पापा मन ना, हाँ। तोका मारी नहीं जान से। बियर पियर? पता ना चले, बियर फियर कुछ ना, हमरे के खाली दाल चावल खा पिया, हमरे के खाए पिए के सुविधा ही, आरू दारू ना नशा हुआ करा जात। तोरे यहाँ अंगूर मिल जाए खाए के? हाँ, अंगूर मिले। तो हम अंगूर से दारू निकाल लेब। अंगूर से दारू? अंगूर से दारू चुआ जात है ना। हमें ना पता भाई कुल। हाँ। हमरे यहाँ दारू शराब ना चले। जा, और हम अकेले जाब, तो ना लिया जा। के। हाँ, अब जाते ही माई देखा फालतू बात जिन के हो। हाँ, और फालतू ना करत फोन फाटा ना कि हमसे ना आओ, ठीक बा? हाँ, ना करब, जो। तू दुनिया अपनी चाहे खा चाहे मरा, ठीक बा? यार, जब तोहसे नहीं मतलब बा, तो हमसे नहीं मतलब बा, जो देखो, मैं भी यहाँ पे नहीं रहूंगी, ठीक है? मेरे को पैसा दो, मैं अभी जा रही हूँ अपने हॉस्टल। ए माई, कहाँ से का पैदा कर दू, तो हम जान ला बुबिवाल है बा। हे भगवान, तोरे सबके बीच में ना हम पिसात हई। हॉस्टल में कुछ पढ़े लिखे आवत है? बिना पढ़े लिखे काको काका ना आवत ओकरे। अच्छा रे, हिंदी में बोल ले तो पढ़े ज्यादा आवे लग। और का, ओकरे पढ़े लिखे आवत तबे तो बोल ले, तू बोल के दिखावा। अब आए इनसे पूछे, बताए नहीं पाए। हे माइक कहीं बोल के दिखावा। रुक जा, ये बताओ 13 9 कितना? 13 9, 13 9। 21। अरे बहुत भाई, यार 21 इंग्लिश आवे, यार अंग्रेजी भूकत हो। भाग ऐसे जा। 13 9 22, ठीक बा, 22, 21। एक अच्छा राम जाना। गंवार है एकदम, तुम लोग गंवार जा है। हाँ। 13 9 27 होते। अच्छा, 13 9 27 होते। तो हूँ बाप भाई हो अंग्रेज का औलाद। चल, चल ससुराल चलाओ। तू का करे ससुराल जाबा? तोहे ना जाए जरूरत यहाँ है। छोड़ के आ जाबो ना। चल। ना, हम चली जाओ नहीं, अकेले। तोहे आवे के ना, वही तू रहा, हम का तोके बनाई खियाओ। अब गाड़ी खड़ी बा, तू सब अपन ही रहा, ठीक है? हाँ, जा। हाँ, रानी, रानी आओ। जा। मेरे को भी पैसा दो, मैं भी जा रहा हूँ अपने हॉस्टल। हाँ, जा, बैग ले जा, तू ही ले आगे, हम अकेले रह ले, बनाई खाई ले, जा, जा सब जने, जा। सब के उहे पैसा चाही, गैस चाही, केहू के मेहनत ना करे के पड़े जहिया। केहू के मेहनत ना करे के पड़े, सबके बैठे बैठे खाना मिल जाई। इतना दिन बतावा, हम सबके बनाए खियाए, चूल्हा तापे, तब ना आज देखा बेटवा नालायक निकल गयो, मेहरी कहे हम चलता है। जहाँ ससुरारी पता लागे खुदई, जहाँ 4 दिन रही, गाड़ी पे लात मिले खुदई। जाता हूँ। हाँ, मैं जा रही हूँ। हाँ, जा। इस गांव में आई हूँ ना, 2 दिन के लिए आई, 2 दिन भी नहीं खाना पाना मिला। हाँ, तो जा। हाँ, जा रही हूँ मैं। आराम से पढ़ू लिखू। जा, ई महीन बनाई देखी, भूख लाग बा। आओ। देखा हो, हाँ। तू एक तो पहला चीज दारू पिया, दूसरा चीज होश में ना बाटे, आया अचानक ऐसे कुल करता, ये कुल ठीक ना बा। बैठे। अरे, कहाँ बैठ? उल्टा बैठे तो गड़िया के चलाए, तोहर बाबू? हाँ। तू सही में एकदम पागल हो चुका। बैठे। हम तोरा साथे ना जाब, जाना कि ना मैं गिराव रहा देबा रास्ते में कहीं। छोड़ा रानी, बतावा, हुआँ तोरे सब, मतलब, चला ससुरारी अपने, तो हुआँ रोज दारू पी के मिले कि ना? हम रोज दारू पी। गांजा ना मिले, सब रही हम बताए दे ना पहले ही तो। दारू गांजा ना मिले? कुछ ना मिले। भांग मिले? भांगो ना मिले। अफीम चरस? कुछ ना। दाल चावल मिले। चपपा? हाँ, दाल चावल खा ले, बैठे। ना दिगाड़ू। बैठे, जल्दी बैठे। चली? हाँ। देखो गिरू जिन। चली? हाँ। अरे, हिलावा जिन, हम गिर जाम। अरे, अरे, रोका, हमरा डर लागत बा। का भा, बतावा? हम आराम से गाड़ी चलावत, तू इसे नशा में चलावता, हमरा डर लागत, हम गिर जाब कहूँ ता। और कितना आराम से चलाई? एकदम आराम से चलावा। कितना आराम से चलाई, बतावा? ऐसे आराम से सीधा सीधा, ऐसे सीधा चला। हाँ, हमरा डर लागत बा। सीधा चली, सही से बैठे, पहले सीधा बैठ जा तू। सही से? हाँ। सही तो बैठी है। अच्छे से बैठा ना, ले चलब ना, नदी में गिरा दे, अब गोड़ हाथ टूट जाए। नदी गाड़ू नाहीं। जैसे मेहरारू बैठे, वैसे बैठे, मेहरारू जैसे देखा, हम ओ तरह ही पर बैठे, सेफ्टी रहत है। अरे, सेफ्टी ना का, तोका बेल्ट रहत है, बैठे। तोरे साथे बैठे में ना हमार एकदम जिंदगी नरक बा। चला। तो रह जाई, ससुरारी लौट जाई? हाँ, हम लौट जाते हैं। तो चला, हम घरे खाना बनावे के पड़े। खाना ना बनाउब हम चूल्हा पे। तब का बनाबू? चूल्हा पे ना बनाउब, गैस पे बनाउब। तो गैस का माई मार भरावत है ने। अच्छा, चला। अच्छा, लेकिन चला। ठीक से चला। हाँ, ठीक बाबा। चला जल्दी, घाम लागता। अरे, अरे, कहाँ खेतों में लेके जाता गड़िया? अरे, अरे, हाँ, हाँ, हम ना जाब तोरे साथे। अरे, इतना जाओ साथे का, पैदल जाबू? नदी गाड़ू जहाँ देखा, कहूँ खेते में हलाई देता, कहूँ रोड पे गिराई देता। तोरे साथे के जाए पियल्ला मनसेधू के साथे? देख, जौन हमार गाड़ी नाहीं है, ई रोड पे कम, खेते बारी और गड्ढा गुढ़ी में ज्यादा चलत है। नाहीं, नाहीं, हम पैदल चली जाब, लेकिन तोरे साथे ना जाब। बात सुन, पहले बात सुन हमार ताई, हम खेते बारी में गाड़ी चलउबे करे, ठीक बा? ई बारे कहा थी नदी गाड़ू ना, गाड़ी चलावत त पी के जिन चलावा करा, पियब छोड़ दे, लेकिन तू छोड़त नाहीं है। हम बिना पिए गाड़ी चलावे नाहीं करे, ठीक बा? हम तो बैठ गाड़ी, बैठ। हम जाते हैं। अरे बैठ गाड़ी पे, बैठ गाड़ी पे, बैठ। चल बैठ गाड़ी पे। गिराया जिन अभी की बेरी। अरे बैठ कहा थी। हाँ। बैठ गाड़ी पे। डर लागत था। बैठ। अरे नहीं, हम ना, हम बैठ कहा थी, बैठ। अच्छा चला। बैठ। हे भगवान, का अब हम बनाई एहमे? पानी डाल के कुल मारे ना आगी बुताई दिहन है। अब माई के लियाइ के गएन जौन है ससुरारी, अउ ओनहु रुक नाहीं पाइन है। बिना खाए पिए जौन है ना निकल गई हैं। जाती क्या है ना, रास्ता में जौन है जब भूख लागे ना और कैसे तब पता चले। अब का हम इतनी जुनी बनावे जात ही, हम बनाउब ना, अब संझा के बनउबै हमहू। चलत ही चुम्मार के जौन है सोउब, आराम करब। सब जने गएन फुर्सत बा, अब हम गैस भराई लेब, आराम से अपन वही गैसे पे दुई रोटी सेक के अपन खाए के सोउब टन्न मार के। माई ममन जौन है ना एकदम नरक मचाई देहे हैं। अरे राम रे, बुढ़ाई दाई अगत बाटई। कुल मारे फोर फार के चूल्हा धई देहेन, इतना मेहनत से बना रहा। आयो रे माँ।